का कहत है भैया? पेड़ ना बाटे। पेड़ ना बाटे। लगावा ना बाटे। कहो, तू लगाए रहा? अरे यार, लगाए ना, हमका रुपया मतलब है, हिस्सा मतलब है बस। कैसे लगाए नहीं रहा? हमको पता है के लगाए है। तू लगाए रहा? हाँ। के लगाए रहा? हमरे मौसी। तोरे मौसी लगाए रही तो तू कौन अधिकारी होत पेड़ बेचे वाला? मौसी लगा रही है, आजा पुरखा लगा रहे हैं। आज तक उसमें नहीं, हेलो। कुछ बड़ा पेड़ बेचे। पता नहीं कि मौसी पैदा भई रही कि नहीं। बतावा ल्या, भूसा बन गया, हमारे भाई के पता ही ना है भाई, ट्रैक्टर फंस गया ना, इनका कुछ पता ही नहीं ना कहाँ बाटेन। बतावा ल्या, ये घरे पे वो बैठ के खात हुइहें और गप सड़ाका करत हुइहें, मेहरारू बना के देती नहीं है, तो वो खाएंगे, चर्बी चढ़ गए बाटे। रुका भाई, बताओ तो एकर घरे पे मिल गए ना, इनका जौन प्लान पेला, इनके बुद्धि होश में आई जी। बहुत दिमाग चाटे बाटे नहीं। का भाई करा? बुद्धि ना काम करती है, का तहाँ है? मला मेहरारू बना के दे दिया तो पेला तहाँ चक्के। तो का बका करी हम? अरे कौनो काम नहीं कर पावता है? कौन काम करी? भूसा बनावत है, ओका तू करा नहीं पावता काम? हमसे सब घरे काम ना हो पाए। नाही तो राजा महाराजा बनी बाट, बतावत क्या? भौजी यहाँ के दलैया आएंगे ढोए। यार नशा उशा महा का? मला मेहरारू हमाया भौजी बनवत हा तू? हम राम प्यारे वाले के मेहरारू कह रहे। हाँ, तो इस तरह बताओ, ठीक है, हम कहीं शरमिया लिए, ये सब धोए के पी ले हा तू यार। छोटा छोटे बन के रहा ना भाई, इतना चापम ना मुँह मिर्गी आए तोरे। बस ता ये औकात यह है, शरम लिहा तो धोए पी ले बाट्या। गाँव मेहरारू देखा, हमार मेहरारू देखा, और चार ठे लौंडा पाई जा, जा घूमा, और रोड पर लौंडिया देखा। बस, बस, सही कहा, हम तो है मेहरारू दिखते हैं, यही कहो। तो का करता घर बैठ के? कहे दिन हमसे फर्जी बात ना करे, हमारा सुट्टा पिए के टाइम हो गया, ज्यादा पैसा जुगाड़ करेगा तो। बस, हाँ, जा, जा, तू जा भाई, जा। जा, तू भी आई है, जा। हमसे हमारा बाबू भी आई है, तू तो भाई है हमारा। हाँ, जा यार। ए छुटकी, कहाँ गए? हेलो। का बात है? अरे कुछ खाना वाना बनाए वाला लाके दे दे, हमहू खा ली। ठीक है भैया, 1 मिनट बैठो, खाना लेके आ। भैया, खाना खत्म हो गया। अरे अड़ैया खनवा बना रहन, खनवा कैसे खत्म हो गया? बना रहे, कुकुर खा ली। मतलब सारा खाना कुकुरे से खवा लू। कौन वाला कुकुरा खनवा खाई से? या बा तो पिछवा आई गया। का हो? कुकुर है का तू? की कहत है? तो हम मेहरारू कहती है। का कही से? मतलब कि हम कुकुर दिखा दे तू का? रोवे लागी हो तो का देखी तो? मुझे बनावा ठीक है। काहे बिना रोवत या तू? रोवत ना ना, खाना राम कुकुर खा लीस, खाना खत्म हो गया, ओकर बाद हमका डांटत है। तो तुम्हार मेहरारू डटबा, तू कौनो काम धाम है नहीं? साले ने कभी तोहिन कहीं जाते घूमे, हियाँ खाना मांगे लगे बहाना कह के। इनका ना समझा पावता, चुंधियारी नाम बना खड़ी आया देखा। खाना खवा ली सारा कुकुरे से। कौनो काम न करबा, तुका खाना ना मिले। कैसे ना मिले? ना मिले यार, कौनो काम करते हैं? अब आए के बाद हमारे मेहरारू डांटा था तू। जोन हमारा बोवा जोता था, वो कहाँ जाता हमारे सुआ? एको काम करत है? ना करब। एक काम करा, अलगा बाटी के दे बात खत्म। हाँ, बिल्कुल अलगा बाटी करा। हाँ, अलगा बाटी करा। चला, हम चलते हैं। ए, बंटवारा ना हो। ऐसे ना बंटवारा हो, तै शांत रहो। बंटवारा ना होई। बोले जिन। का थी मुँह बताई तो का? का भाई? ए, मुँह बता दे। बंटवारा ना करेंगे, केहू आए ना, सब अपने आप में, केहू आना बाद में अपने खोए सब। लेकिन बंटवारा होई, ई हमरे आँखी पे चढ़ के बात है। एको काम करना, पूरा काम हम ही करी। हमार बात मान ला, बंटवारा ना होई। बंटवारा होई तो होई, अगर बोलबू तो मरबो करब, ठीक है? तो कुछ समझदारी तो रहत नहीं, कोनो समझदारी से काम ली। हम पागल है, पागल, तुमको बताओ क्या? एको काम ना करी, पूरा काम होई के करे पड़त है। तो का भा? अगर बोलू दो तीन तमाचा जड़ दे, ठीक है, चुपचाप हमरे तहार बड़ा भाई है, तनी समझा करा। नहीं, तो हम ना समझा, हमारा जिद दिया, बंटवारा करब हम। बंटवारा होए, बंटवारा होए। हम आऊ चाहत है बंटवारा हो, चला माँ बंटवारा करा। हाँ, बंटवारा होए। समझावा दे, समझ में नहीं आवता है। फर्जी ना बोला, तोका बताइ देता ही, सब तोहनी जाति करता है। तू समझावा दे, जिन बोलू, अब बंटवारा होए। अब अगर अरे तू बड़का हो, तनी तू समझ के रहा करा। फर्जी ना बोला ना, 32 दांत आई निकाल ले, तो बताइ देता ही। अब तोरे मुंह में ये घसोड़ दे, चाटी बच्चा दे दे बाबा। अगर फर्जी बात करबा ना, मेहरारू सामने ऊंची आवाज में बात करबा, हम गिराई काट, तोका बताइ देता ही। ये तो मेहरारू है। तो की बे? फर्जी बात न करे ना इनका भाई, मारा भरी जवानी विधवा हो जाबू तू। औकात में रहा ना भाई, ठीक ना हो, बता देते ही। हमारे मेहरारू को उल्टा सीधा जिन बोले। उनसे हम बियाह करब, अब देखा तू। बियाह करबा तू? हाँ। हाँ, एक तमाचा भाई जड़ब तो हाँ, बुद्धि होश में आई। देखा, चल बंटवारा कराओ, हम आए, चल, चल, लेखपाल बुलाओ, चल। जाते ही, चल। तोरे ढेर भूत चढ़ गया भाई, मारब चार चबराना, मैं गिर जाबू, ठीक है? तोका दोनों भाग समझाते समझ में नहीं आवता है ना? फिर बोले थे, भाई, ज्यादा दिमाग खराब कर, ठीक है? शर्म लिहाज को पैसा नहीं बाटे। रहा दम, कुछ बोलबे ना करब। हाँ, बोलू जना, मैं दो तीन तमाचा ले लेबू, ठीक है? हाँ, ठीक बा। हाँ, चल भाग हूँ। ज्ञान पेलता है झउआ, बकचोदी करे हैं। कहाँ गए? हम हिसाब बटाए के रहबे। प्रधानो बुलावत है, प्रधानो आवे देखें, ये दू प्राणी का करता है हमरे साथे। प्रधान के बोले, ये चलते प्रधान के लगे फोन लगावे। हेलो, हेलो, हाँ प्रधान, हेलो, जल्दी आवा, आज बहुत दिक्कत हो जाई, ये बता देते ही हम तोका। जो ना चाहता हुए होए तू, जल्दी आवा, यहाँ हमारा हिस्सा बटावे का है। हम बहुत परेशान हो गया, तू परेशान हो गया और नौ दू प्राणी से परेशान हो गया है। ये दू जने ससुरऊ जोन करता हमरे बरे देखत ही। परेशान ना हुआ, हम आवत ही। बताए दे, खाना ना खवाओ का, जिन खवाओ का, यहाँ का खाना कुकुर खा ली, ये कोनो मतलब बाय? तू आवा, हमारा हिस्सा बाटे का, जल्दी आवा। ठीक है, परेशान ना हो, हम आवत ही। आवा ना, आज इनका मार मुरा डालबे, मर जाबे, जल्दी आवा। इनकी मैयन का दिमाग खराब करके रख दे हैं। का बा चिल्लाता हो? का बा है? अबहीं मारा बैठा है, फाट गया बा तू। अबहीं मार उठा, गर्दा हो जावा, ठीक है? मार तो, मार। ते मार। मार तो, हाथ उठोबे हमरे ऊपर। तोहरा से ज्यादा गर्मी हो गया बाटे, हैं? मार, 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 मार। ए, नहीं, का है? बड़ा मतलब कोनो इज्जत ही नहीं बा, हैं? बड़ा है, ऊपर हिस्सा बटावत है हम आपन। हाँ, हिस्सा बटे, बटे। हाँ, बटाओ। हाँ, बटे। बुलाओ अपने मेहरी को, बुलाओ। हाँ, बुलाओ, बुलाओ, वो बुलाओ। अबहीं तोका दू जने की ठंगे बाल बहा दे गड़हिया में। दिमाग ही खराब करे, ठीक है? नहीं करबे का रे तो। ते का करबे? हम? हाँ। हम कुछ ना कह पाऊ। बस, बस, ना ये औकाती नहीं आता, कुछ कह नहीं पाऊबे। हम देख मर्द ही मर्द, मेहरारू बोलाई। मेहरारू ना, तू हिंजड़ा, आज मेहरारू के पीछे पीछे नाचत है। बाबा, ये ता बियाह बना, तबे रड़ुआ मारा था, ठीक है? तू के चढ़ाए चढ़ा बाटे आ। हमरे खिलाफ प्रधान खड़ा है, टेंशन ना ल्या। अच्छा वाला प्रधान ता मेहरारू है नो? प्रधान तो पूरा मौजा संभालत है, देखत नहीं ना? हाँ, पूरे मौजा मेहरारू है ने यार। मेहरारू तो है, एक लीगल बात बता दी, प्रधान तो मेहरारू संभालत है। ए, ठीक है, भाई फैसला होई तुरंत। हाँ, चल घरे, चल। घरे का करे चल बा यार, फैसला करे का है ना? बुलाओ, वो बुला मेहरारू को अपने बुलाओ। पूरा घरे से बंटवारा होता, घरे चल तो बताई पहले। हाँ, चल फिर, चल। चल, चल। तोरे ढेर चर्बी चढ़ गया है। प्रधान आवत है और चला काम कर रहा जल्दी। तो हुआ चर्बी हम देखा दे, चला। ए, प्रधान आ गए, ले मौके पे। प्रधान आओ, बैठा। प्रधान, बैठा। अरे उतरा यार। अरे उतरत ही, आज तो ये सलुलाई गया है, जान पता प्रधान गिरा देबे। प्रधान बैठा यार, बैठा। बैठा तही ना। बैठा। हमेशा बदतमीजी तोरे सूझत अरे बैठा प्रधान, अरे बैठा महाराज। लौंडा मस्ती कर यार, बैठा। ये मस्ती करत है, सब जने बोलाए बोलाए। बैठा यार प्रधान, बैठा। तमाशा करता है सब जने। यही तरह करत हो तो अपन फैसला कर ले, हम जात ही। तोहका हियाँ बैठे पर ना बोलाई, वहाँ हिस्सा ये प्रधान इज्जत, इज्जत कर कर, ठीक है? कहो प्रधान, कोनो इज्जत नहीं ना? प्रधान की इज्जत जब होत है, जब हमका घरे में इज्जत मिले तो। अरे तोरे घरे इज्जत ना मिले तो का करे प्रधान? तो पूरे मौजा के प्रधान आ, पूरे मौजा के हम समझावत रही। जब हमरे कौनो इज्जत ना, तो का कौन इज्जत हम दी? प्रधान, फैसला कर्या, सही से कर्या। काहे बोलत यार? औकात बना, ठीक है? और तू एक ही फैसला जिन कर्या। हम फैसला करे तो आए हैं, जो फैसला करे देवे तब ना। हाँ, करा फैसला। तो बतौबे का मैटर है, कैसे का मैटर ये भाई, ये हमारे मेहरारू छेड़ा तो उसे खाना मांगते हैं हरदम, कौनो काम करते नहीं। कहाँ है तोहार मेहरारू, बुलावा। रुका, बुलावत है फोन कइके। हेलो, अरे कहाँ बाटू? का हमार कूलर पा गया का बड़ी बड़ी? अरे तू चाल करे रू, आवा प्रधान, आवा समझौता हुई। जो मांगा कोई मांग ले, बोल ले। दौड़ के आवा। नबू? अगर भाई गरियबू भाई दू तीन चबरा मारा बुद्धि होश में आइए ताकि तू जल्दी आवा। आ दौड़ के। जब तोहार मेहरारू तोहरे न कहे में नहीं ना, ठीक है। तो दूसर केहू का रहे? प्रधान यार इज्जत से बोला बता देते ही। प्रधान इज्जत करते ही। ए प्रधान, हाँ। जब ता इनके अइया आवत यहाँ, तब ता हमार हिस्सा बांटा चला। आवत यहाँ? हाँ, इनके मेहरारुआ हुआ है। हाँ, तो मेहरारुआ इनके अइया ही, तमीज से बात करा, तोहार भया हुआ ही कम से कम। अरे भया हुआ ही, अरे, भोजन ना देती हैं, शर्म लिहाज सब धोए ले बाटे ने। अच्छा, ठीक है, छोड़ा सब बात, दुई ठी गाड़ी है। अब इन्हें मारिन प्रधान का बता दे। अरे यार, अब आज दोबारा फोन कर दे। मार करा या तो फिर जो ना हमका फैसला करे के बोला हाँ, यार। गाड़ी बात करे यार, गाड़ी क्या करी बतावा। हाँ, दुई ठी गाड़ी है। हाँ। एक गाड़ी तो आया, एक गाड़ी तो आया। हम ना, हम दोनों गाड़ी ले। कैसे दोनों गाड़ी लेबे भाई? काहे ना ले हमारे जबरदस्ती ना होता, पहले हम जोन फैसला करता ही ओका पहले माना। और सुना, बर्तन जितना है, बर्तन आधा आधा बंटे। हाँ। खेत जोन है, कोलैया तू ले लिहा, तलैया तू ले लिहा। ठीक है। ठीक है ना? ठीक है। एकरे बाद बची है भैंस। भैंस के अगला हिस्सा लेबे, पिछला हिस्सा तू? पिछला ले, पिछला। तू दूध देहा? हाँ। ये कोयर चलइहैं। बहुत सही, बहुत सही, ये चाहते रही हैं। पहले फैसला सुना, पहले जौन बंटवारा करत ही। हाँ। भैंसी के बंटवारा होइ गया। हाँ। अब रही बात जौन है, तो है काहे के, तो है बगिया बीरो पेड़ो बटब्या? वो बाद में बटे। हाँ। काहे तब हमारा हिस्सा चलता है, मतलब कि पारी चलती है। कलयुग में मेहरारू जौन होती हैं, हाँ। जब पैदा हो जाइए तो वे बटे। तो बुलाए ले ना। आवत यहाँ बुलाओ ना, नागिन आइ गए। फिर औकात मा। अरे यार, बदतमीजी वाली बात काहे करा था तू, बड़कऊ है यार। दिन गरिया दे के दिमाग होश में आ जाए, ज्यादा दिमाग खराब हो गया, खोपड़ी चढ़ा लिया। नागिन ऐसा लगती है। तोका दोनों ने समझावत रही ने, लेकिन समझ में नहीं आइस ना। फिर कच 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 करू ना। कुल हमारे गलतियाँ निकलत है, प्रधान, इनका ना दिखत यहाँ। रुक जाए ना, व्यवस्था कर देता ही हम। इनका कौन व्यवस्था करबे? प्रधान। हाँ। इनका का पता ही समझाला नहीं भाई, खोपड़ी सनक दिन के इतना मार मारते बुद्धि होश में आई जी। प्रधान, हाथ पकड़ा, पकड़ा, इनका दुई भाग करी। काहे, इनका काहे दुई भाग करबे? हिस्सा ना बटे निमा। बदतमीज है, हाँ? मेहरारू हिस्सा बटे। तो है भाई, वहाँ हिस्सा बांटे जाता है। हमारा तुम्हारे मेहरारू हिस्सा बट हो। प्रधान, गलती होगी। बदतमीजी से बात ना करा, फैसला हम करते ही। हाँ। बतावा दुल्हन का चाहत या तू, ये दू जने बंटवारा करत हैं। सबका बंटवारा होइ गया है, भैंसी का, गाड़ी का और हर चीज के बर्तने के बंटवारा कर ले हैं। पेड़े के बंटवारा होए का है। कौन पेड़? अब यही जौन पेड़ है, एक ठी पेड़ है, एक ठी पेड़ है। एक पेड़ ये बेच ले, एक पेड़ ये बेच ले। ऐसे कैसे पेड़ बेच लेंगे? बतावा हो, कैसे बेच लेगा? ये कहानी बतावा इनके, ये आए देख जा। बताओ का कहत यार तू? जब आजा पुरखा पेड़ लगाए हैं, हाँ। पूरा गांव, मतलब, आम महुआ खात बीनत है, हाँ। पेड़ नहीं कटा। आज आजा पुरखा नहीं कटवाए हैं, तो ये दुनिया कैसे कटवा सकत हैं? हाँ, तो बेईमानी बात यह हो, जो आजा पुरखा देहे यहाँ पेड़, अब पूरा मौजा खाता है, तो हरा पेड़ कटवावे के नहीं चाहिए। प्रधान। एका जैसे है, वैसे लगा रहा दिया। प्रधान, पेड़ ना कटे। हिस्सा तो हिस्सा। हिस्सा तो हिस्सा, तो ऐसा करा, तू सब जने हिस्सा बांटा, और अपने जौन आटे प्रधान चलेन भैया, जय राम जी की। अरे यार, सुन लो तो। तू अब समझा, इनका समझावा, इनका दुल्हन तू ही समझावा। तोहन जाति सब होता है आज, ये दोनों बंटवारा होता दोनों भाई में ना, तोहन जाति सब होता भगवती गण में। अरे, अरे, हमका क्या मारता रे ताई? मार, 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 मारवा का? मार, और मार। ते कैसे कुछ मारे भी हमका, हैं? तू मरवा होती है? कान खोल के सुन लिया। हाँ। दोनों जने से कहत ही। हाँ। पेड़ और कटे उटे ना ठीक है। हाँ। एक बंटवारा सब बंद करा। तो हमका मारे कैसे बे? तो हमारा दुश्मन है, दुश्मन। तो इनका समझावा, हमका ना समझावा, ठीक है? दोनों भाई आपस में कहीं ना खाता है। एक घर में, एक के घर है, उन दोनों जने भाई आ कलेश करावता है। ये बाद में देखा। हाँ, जा। क्या है, बहिल्ला है ये? अरे। चला। तो जा भी सब होता है। हाँ, चला। हाँ, चला।